उ सार हमरे सबके प्यार के बीच में दरार बनत रहा। हम सब खतम कइ दिया। खतम कइ दी तो अच्छी बात है। हाँ, चलो। आओ। कुछो ना है भौजाई। इनका चिरई फुर्र होइ गई। चिरई तो तोहार फुर्र होइ गई। हे। का हो? काहे इतना टेंशनियान हो? का करी भाई, दिन ब दिन तोहार खर्चा बढ़ते जात। तो वैसे कौन दिक्कत है? कवन मेर पूर होई भाई, 300-400 रुपया के दिहाड़ी कइ के? तो तू हमार खर्चा पूरो न कइ पइबो, दूसरे के पूरा करी? का कही? कुछु नाही, कान कहिया पूरा करबो, इहे कहित है। अरे कनवा नवा हमार फाट नाई है, हम सुनित है, के दूसर तोहार पूरा करी हो? हम नाई जानित है। नाई जानत ही? हमार शौक पूरा करो बस। हाँ, तोहार शौक तो पूरा होबे करी, चाहे हमार चमड़ी बिकाए जाए भाई। हाँ, तो वैसे नाई दिक्कत है, ठीक है? और तोहार हम एक एक बात का मतलब समझित है। का समझत हो तू? तोहार दिमकिया जहाँ चलत है, दूसर के पूर करी। का दूसर के? तू हमरे ऊपर शक करत हौ, हैं? अब वैसे बतिये करत हूँ। वैसे बतिये करित है, वह लायक अपना है नहीं नाते शक करत हौ। हाँ, तू तो इंद्र के परी हो, आसमान से उतर के आयु है। हाँ, इंद्र के परी हुए, इंद्रासन से उतर के आए हैं, ठीक है? इतना सुंदर मेहरारू रखबो तो पैसा कमाए के परी। अरे सुंदर ही, ओका तो हम जानते हैं, बाप मरा अन्हारे मा, बेटवा के नाव पावर हाउस है। हाँ, तोहरे खाली एक ठो बुढ़वन से कहावत बैठ के आवत है और कुछ ना आवत है। और का करी, उन्हीं के सहारे जिंदा है ना हम। तोहरन के जमाना में कहूँ जे लागत तो उछिंद होइ जाब एक ही दिन मा। नाही तो कमाओ, और यहाँ नक्शा दिखाए ना चली। अब मूड ना खराब करो। मुँह लटकाए रहा तो हमेशा नीक नाई लागत। अरे तू का वैसो तो हम ना नीक लागत भाई, हंसी से तब्बो। जय राम भैया, जय राम। का हाल है खदेरू भाई? सब बढ़िया है। अरे उठ जाबो। अब का चले जाए बियावर में कहूँ गेट हुआ है। और का हाल? सब ठीक है, ये भौजाई के एक ठो सामान रहा। कौन सामान हुआ हो? लियो, देखो सुंदर लागी। ई का हुआ? हाँ, सुंदर तो है, माला हुआ। ई के मंगावा? हम ही मंगाए ना, और के मंगाइस? अरे भाई, तो हम ना आए रहन, हमसे ना मंगाए पाए रहा। अरे, तब तुमसे कहूँ हम बेकार हन, हमसे मंगाए लिहन, तब तू जरा था। यार देखो खदेरू भाई, यस बात ना है, दुइ परानी के बीच में ना छटको यार, हमार तोहार दोस्ती है, उ चीज ठीक है। तो कवन दिक्कत है, ले आइन पैसा दिहन, ले आइन, बस बात खतम। तो पैसा देउ रहा? हाँ। हाँ, तब ठीक है, कौनो बात ना है, लेकिन भाई कौनो सामान मंगावे के रहा तो हमें बताओ ना, हम लायक ना दी तब कहो। अरे हमरे तोहरे में बाटा है भैया, ये बताई दो हमें तू। बात तोहार सही है भाई, ना ही बाटा है, लेकिन हमें तकलीफ तो होत है कि जैसे हम घरे ना रही, तो बात अलग है। का? लाओ तनी भर देखी सुंदर लागी। कहाँ भैया तू देखबो? लाओ, लाओ, पहिराई दे तनी भर। अरे यार खदेरू भाई, तोहार दिमाग उमाग खराब है। अरे रहे दो दोस्ती के भैया। मतलब ही ना है कि हद पार कइ जाओ। जानत हो भड़का है। तो यार कुछ चाय नाश्ता करइबो कि ऐसे खाली लड़ते हो? अरे भैया देवी जी पूछो रखे हैं चीनी चाय पत्ती, इनके शौक हवे ना पूरा होई। चलो खाना बनाई खाई लियो। हाँ। तब तो खाई लियो। वैसे का का बनाए हो भाभी? दाल चावल रोटी सब्जी बनाए ही आज। अच्छा, अच्छा। हाँ। तो यार तिरछा का हम्मे ताकत हो भैया, तहार कुछ हम लई लिहन आए। अरे यार वका ना आए, हम यका पूछत रहन कि जैसे पूछत काव काव, तो जाए जब खाबो भाई तब ना देखबो कि काव बना है। अच्छा, अच्छा, तू खाए हो अपना? अरे हम खाएन, हम्मे खरती साग भूज के रखी ना बाबू। काहे इतना झूठ बोलत, मने दुई मेर खाना हम बनाइब? पहले हम्मे वह दे दिए हुए, अब का भाई जबरदस्ती जब खवाए दिन होर होर के, तो बाद में तू सोना बनाओ तब खाए जाई हो। तब ये सुबेरे सुबेरे भुखाई जात है तो का करी? अरे अब जाना ना आई हो। जाओ दे दियो खाई ले, और यहाँ हमरे लगे बैठ के मूड़े पे हमरे तांडव ना करो, जाओ। हाँ, हाँ, चलो, चलो भैया। हाँ, पपड़ी चाटे रहत हो। शुक्र है कि हमरे पाले परे हो, कौनो दूसरे घरे परी रहती तो मार सोटा तोहार दिया जुड़ते, तू डरते। हे भैया। का भाभी? तुमसे एक ठो बात बताई दी। बताओ। बच बचाए के चलो, उ दहिजरा के पूत शक करे लाग है हमरे ऊपर। अरे तो हम गलते ना हन तो शक करे कौन फायदा भाई, आखिर का हुए देख लिहन कि शक करत है। अब बताओ, तू इतना महंगा माला हमें काहे दे दिहो? अरे भौजाई लागत रही, कहियो कमात रहियन, दे दिहन, ओमन कौन बड़ी बात है भाई? अरे समझो, इतना उ नाय हौ छुअट, ठीक है? का समझी, कुछ समझ उमझ में ना आवत है हमरे। हम समाज खूब समझत हो तू। अरे हम समाज सेवा करी थे भौजाई। अरे चलो, ऐसा ना कि समाज सेवा कइ दिया, ठीक है? हाँ। अब तू काव कहा चाहती हो, कुछ बतइबो? अरे समझ जाओ तो ठीक है, बताओ जरूरत ना है। तो हम वैसे काव समझ जाई अपने? ठीक है, तब आज जाओ, रात में सोयो, तब सोचो हमरे बारे में, तब बतायो। हाँ, चलो। हाँ। खनवा खाई लियो, ठीक है? और जल्दी आवा करो, 12-1 बज जात है तुमका। अरे चलो ठीक है, और काम रहत है भाई, कुल देखे के पड़त तो है। मने खाना पीना के टेंशन ना है? टेंशन काहे के ना है, लेकिन अब इहो एक बात है ना। और सुबेरे चाय काहे नहीं पिया है? सुबेरे तू फोन किहू? अरे फोन ना, जब जानत हो कि हाँ वहीं पिए खाए का तो चला आवा करो, कौनो हुआ क्यों रोज रोज फोन करे तब अइबो, तोहार घर ना हुए? कहियो कहियो टारे रही थी ऐसे कि घरा वाले कुछ कहइँ ना कि तू कहाँ खाना पीना खात हो शायद। कहाँ खाना पीना खात हो? चलो। अब ऐसा ना करो कहियो। हाँ, हाँ, ना करब भाई, आओ। हाँ, ठीक है। यह गन्नवा तोड़ ले, चूहे लायक है नहीं। ए दीदी। का है बहनी? कहीं तो गन्नवा कटे? गन्नवा ना कटी बहनी, पर्ची पूर होइ गया। अरे, हमरा को पूरा गेड़ा ना रहा, तो हम कन जाई छोल लाई। तब आई हूँ जब पर्ची पूर होइ गया, आगे होती तो काट लेतू। ठीक है, तब जाई छोड़ कर। हे छोटका, हियाँ आओ, कहाँ जात हो? अब जाई तब गड़वे ना जाई, कहूँ और देखी। यहाँ बैठो तो बताई। का भाई? बैठो। ई कहत रहेन का? कि खदेरू भैया बाबूलाल के यहाँ बहुत लाग रहत हैं शायद। तब कौनो फायदा होई तबे तो जात हैं। हमें तो लागत है दोनों जन के चक्कर है। कैसे? उनके बाबूलाल के दुल्हन से? तब बाबूलाल के दुल्हन उन्हें नाई मुहात ही, माना जानत नाई ही। तब दिल लागे दूसरे जगह तो का मुहाई है? कैसे लागत है? अहे बहनी। का दीदी? एक बात नहीं जान पाई। कवन बात? बाबूलाल के दुल्हन कही है, खदेरू भैया पूरा खर्चवा थामत हैं। तो ये इतना बात जानते, पूरा लाली, लिपस्टिक, क्रीम, बुंदा कुल लगे थे, यहाँ तक कि अपने पैसा नाखूनी नहीं लगावत। उन्हें लाइ दिया था खदेरू। अब जुग जमाना नाई रहि गया है, बाबूलाल कुछ कहतो नहीं है। तो मैं का कही है, जनते ना है तब। जानते ना होई है। अब अस कहो, अस कहो कमाई के पूर नाई कई पावत है, घरइन बैठा रहत है, काम धंधा अब ना है, करते ना है, एक दिन करत है, चार दिन बैठा रहत है। हाँ, जब खर्चा ना पूर करिहैं, तब दूसरे जगह करबे करिहैं। अब उनसे बतुआत हैं, तब दियत हैं। अहे बहनी, एक बात जानी हूँ। कवन बात? हमें तो लागत है कि कोनो चक्कर है। कवन पता है, अबही आवत है, उठत बैठत है, खाना पानी इन्हीं घरा खात हैं। हमें तो जरूर कुछ गड़बड़ लागत है। अरे मैं, बाबूलाल तो बाहर बैठा रहता, खदेरू घर में बैठ के खाना पानी खात हैं, दोनों जने घर में रहत हैं। और कुछ ना कहत हैं। कुछ ना कहत हैं, दुआरा बैठा रहत हैं। वैसे हइये है मेहरबा साजन नाई बोलत हैं। मने हो मेरो होए के चाही मने। यही मेर नाई होए के चाही, पर का करो? जब उनका मर्दे नाई बोलत है तब का? और मर्दा नाई बोलत है तो का से हमरे बोला जाई? तब तू कौन मेर बोलबो दीदी? मने ना बोलब तो मने यहाँ इनके सबके चाल रहेगा। हाँ। तो देखी दूना गाँव वाले ऐसे करे लगे हैं, सब बदनाम हो गए कि ना, ई गलत बात है। सही कहती दीदी, कौन मेर पता लगाओ, पहले सबूत हेर लियो, फिर ओकरे बाद कुछ बोला जाए। अब एक से भले दुई, दोनों जनी पता लगावा जी, हमहू मैदान में उतरिए, तुहू मैदान में उतरिया। नहीं? ठीक है तब। काहे देर करा जाए। ठीक है। तू भी खेतवा में रहबो का? हाँ, हम रुक के अइबे, चलो तू। हे बहिनी, बहिनी। का हुआ दीदी? तनी भा कुदार दे देतू, काम रहा। अच्छा, ठीक है। हेलो, कुछ गोड़े वोड़े खका? गोड़े के रहा थोड़ा सा, वो लहसुन धनिया बोवे के रहा। अच्छा, अच्छा। एक बात पूछी बहिनी, रिसियाबो तो ना? अरे पूछो दीदी, काहे रिसिया मने? ना रिसियाओ तो पूछी। अरे पूछबू दादा, काहे रिसियाई जाब हम? ताके बुरा मान जाओ। तो ऐसन कौन बात है कि हम बुरा मान जाब? रिसियाओ ना बहिनी तो बताई। अरे बताइबू दीदी, कवन बात हुआ है? ई कही थे कि खदेरू भैया तोहरे घरा बहुत लाग रहा थे हर घड़ी। हे भगवान हो, तब से यह बात रहा दीदी? वही पूछत रहन बहिनी कि बहुत आवत जात है, कवन बात है? मने केहू घरे केहू आवत जात है तो कौनो बतिये रहत है? वो बात ना है, हम कहे मतलब कोनो कमो ना रहत है, तब वैसे ही भीड़ा रहत है, जब देखो जब बैठा रहत है। हमरे उनके दोस्त हुए, उन्हीं से मिले के बहाना आवा करत हैं। तो में कौन प्रॉब्लम है? तोहरो लोग बड़ी परपंच करत हो दादा। प्रॉब्लम है बहिनी, वैसे हम पूछ बैठे हैं। नाही तो ई कुल बात ना पूछो दीदी, ठीक है? अब रिसियाई जो कहत रहन कि रिसियाओ ना तो कही तनी के एक बात ही कत्ते लेके रिसियाई जात। नाही रिसियाई ना है, वैसे तू पूछते हो तब का करी? अरे तो पूछ लेन तो कौन गलत कह दिन बहिनी, देखे न रहा आवे जात भाई पूछ बैठे। अरे चलो ठीक है, ऐसे चला आवत है, कुछ बना के रखे रही थे तो खाए पी लियत है। हाँ। नहीं, कहूँ उस बात हो तो बताओ बहिनी, हम कहूँ कैसे कहे जाई थे? अब जाओ दीदी, तू का परपंच करे हो, मने कौन बात रही, अब हम बताइब नहीं। काहे रिसियात है बहिनी, जाइत है, हम वैसे कहि बैठन रहा। कहि बैठन रहा, तोहरे लोग के परपंचो करे बहुत आवत है। अच्छा ठीक है, जाइत है, रिसियाओ। रिसियाई ना। चल दी है कि एक जनी दिमाग खराब करे रहत ही, हुआँ से परपंच करे। ये मन कहत रहा कुदरिया छोड़ ली, गुस्सवे लाग है, लेकिन अब छोड़ ली तो और सक्काई जाती। लई जाए दो, दोबारा अइहैं माँगे तो कब्बे न दियबो न करब हम। कहाँ आ जात दीदी? यह गए रहा बाबूलाल के यहाँ कुदार माँगे। अच्छा, तो पूछे उनसे? कुछ बताए? बहिन, एक केरियो नाई कोड़े के रहा, वैसे बोल निकारे पाए गया ना कुदरिया माँगे। हाँ। तो भड़क गए तुरंत। यह कहें कि मने खदिरू भैया का करे तोहरे के यहाँ आवत है। हाँ। कहत है कि खाना वाना बनाए रहे थे, वहाँ खाए पाए चला आवत है। कहत कि हमरे मालिक के दोस्त हुए। तोहरे बस का ना है पोल वोल निकारब। हम ही अब निकारब पोल। हाँ, तो तुहन जाए पता की हो। हमें तो नाई बतावत, रिसियाई गए तुरंत। अच्छा से पूछा तुम कि तू हमें बताई दियो, हम कोई से नहीं बताई। कहन रहा। हाँ। कहत कि नाई, मने हम यही कुल करी था, नाई कबूलिन। अब तू जाए पोल निकारे। और चली हम जात रहन घर के, आखिर वो केरिया नाई गोड़ा के चली कुदरिया वापिस कइ दी। चलो दे दी। हाँ, बहाना पाए गया ना रहा। अरे, ई का होत है? लीपत सहित थी, कथा उथा सुनबे हो का? हाँ, कथा सुनबे ही। काहे, तोहार कौनो मूड़ पिरात है? अरे, मूड़ नाय पिरात है दादा, कतकई कथा सुनबो? बियाह करबे ही दूसर। केकरे साथे गांठ वाठ जोरे जात है? टेंशन न लियो, तोहरे साथे ना जोड़ब। हाँ, तो ओका तो हम जनते हैं ना भाई, तोहार नियत खराब रहत है। हाँ, चलो ठीक है, जाओ, मूड ना खराब करो, ठीक है, जहाँ जात हो जाओ। अरे सुनो, अब जैसे तू हमसे कचानी, वैसे हम तुका देखी तो हमार खुनौना खौल जात है, एकर मुँह पे जाई थे तो ले आओ, नहीं सहितबई तो तू ही सहितबो, ज्यादा चिल्लाबो तो। मने क्यों सहितत है तो कथवे सुनत है? अरे भाई, पूछ लेन तो तुसे मजाक नहीं कह सकित है। मजाक नहीं कह सकत है। का हुए बताओ? हम यका बतावे आया ना, हाँ, कि जाई थे काम हेरे, ठीक है? हेरे जात हो भाई तू? अरे हैरान है, कहूँ परा है? परा ना है। हाँ। एक जगह काम चालू भवा है तो वहाँ बढ़िया बिल्डिंग बनत, तो वहाँ अगर काम मिल गवा तो ज्यादा दिन के चली, ठीक है? और कहा 600 रुपया मिली, 700 रुपया। हाँ। तो 600-700 मिली, कम से कम तोहारी मेकअपवा तो पूर होई। ठीक है, जाओ। जहाँ जइहाँ वहाँ पहले झगड़वे कई के तब्बे जइहाँ। कब लइके अइबो समोसवा? हम हाथ वाथ धोए के तैयार ही, तू पता नहीं कब लइके अइबो। जल्दी से लइके आओ बाबू, भूख लाग है। ठीक है, ठीक है। आए तो गए, आओ जल्दी से। ल्यो भाभी, या समोसा गरमे गरम है एकदम। लागत है कि छनुआवे लाग रहे हो। हाँ, हम कहा कि गरम समोसा छानो। हाँ। हाँ। ठीक है, खोलो तब। अब हमें खोले के पड़ी? अरे ठीक है, हम खोल देत है। हाँ, खोलो। ल्यो। अरे नाही, ठीक परत है, दुई समोसा लायन है। हाँ। और दोनों तू खाई लियो। नाही, दोनों ना खा पाए, एक ठो तू खावा। हाँ। अरे हम तो कहत रहन खाई लियो दोनों। नाही, ये कहत रहन। का? गुस्साओ ना। नाही, गुस्साब काहे भाई, बताओ। मीठी चटनी लेके आओ रहा। कहे नहा ना रखी सी? ना, ये खाली है। अच्छा, का कुछ कहा ही जात रही हो? फिर सोचे थे गुस्साओ ना तू। ओहो, काहे गुस्साबे दादा हम? तू समझ नहीं पावत हो। नाही। हम तुसे प्यार करित है। दे रहाई दे भौजी। बे यार, का शर्मात हो? हियाँ हम हई, तू है और क्यों ना है, ठीक है? अब हम जानित है कि तू शर्मात हो, लेकिन करत हो प्यार। नाही, ऐसा कुछ नाही है। ऐसा कुछ नहीं है, ऐसा है। ऐसा हमार जिम्मेदारी उठाए हो तो ऐसे नहीं, ठीक है? कुछ होई तब्बे उठाए। खाओ, खाओ, समोसवा गला जात। हाँ, खाओ। कहा तू प्यार है, ओकरे बाद में समोसा अकेले खाए लिए तू। लियो, खाओ, तुम खाओ अपने में से। हम अपने में के खाई? तब केकरे में लियो? अब समझो, है कि नहीं है? हमेशा समझावे के ना पड़े, ठीक है? हमार मना कहत रहा कहियो बोल दी, लेकिन डर लागत रहा। डर लागत रहा यार। डर लागत रहा, बतावत हैं। बड़ा नीक है समोसा। नीक तो है। हेलो। ओहो, हमें तो न खाबो? खाओ, खाओ। तू हमरा लइया माई के आवा जाती रास्ता लगाए हो। हे भगवान, आज हम पहली बार आयन है और बोलो बोलो ना बहिनी, ठीक है? या देखा थी टूटा जात है लइया। हम एको लाही तोहार नाई तूरन है, संभार के आयन है। हाँ। एक ठो बात पूछी? पूछो, एक ठो बात नाई, दुई बात पूछो। तोहरे घरा खदेरू भैया बहुत आवत जात है, का बात है? का बताई दी, मने तोहरे लोग का का मूड़ पिरात है, हम नाई समझ पाइत है। आवत हुए हमरे घरा तो तोहरे लोग का का जात है? मूड़ नाई पिरात, हम पूछ ली। ना, कवन जरूरी है, तुमसे तो हम नाई पूछी एको बात। तब पूछो, हम कौन कहते कि हमसे ना पूछो? ना, हमें ई कुल परपंच करे के मतलब ना है, ठीक? हम अपने काम परपंच ना करे थे, हम ये कहते कि बताई दे तो हम मने जाने तो साथ वाथ दे दिया करब और का। ना है तो काउने चीज में तू साथ दियबू? अरे जैसे उनसे कोनो चक्कर वक्कर हो तो बताई दियो। तोहार केहू चक्कर होई तब्बे कहा तू चक्कर है, दिमाग खराब है का? हमार ना, तो तुमसे कही कि बताई दियो। ना, हमें बतावे के जरूरत ना है, ठीक है? और ना हम तुमसे कुछ पूछी था, ना हमसे ई कुल बात पूछो, ठीक है? दिमाग है खराब करे रहत ही। दिमाग खराब करे रही तो रोज आवत जात हैं इनके घरे, कहते हम कुछ करते ना हैं। हे! का? कहाँ चल दिहाओ? जाए थे कामे पे, काहे? तो आधा घंटा के बाद जाओ। बताओ कमवा। जाओ, सामान ले आओ। कौन सामान? एक जने का आइस लेहे है। के का आइस लेहे है भाई? का उठाना हमरे यहाँ बरही छट्ठी? बरही छट्ठी ना आए है, खदेरू का आइस लेहे ही, मटर ले आओ, पनीर ले आओ, और बेसन ले आओ, अब गोभी ले आओ। का उठाना है तू खदेरू रोज आइस लेहे अब खोवा ले आयो, गोझिया बनाओ, और गरी, छोहारा, मुनक्का जो उनमें सब पड़त है, सब ले आयो। जहर एक पुड़िया ले आई और भाई खाए को जाई मर। ठीक है, अपने मन के काम काहे करत है तू? का मन का काम करी था, अब कह दिहन तब का हो, जबान टार दी? काहे तू कह दी? हमसे पूछियो? तुमसे पूछे ना, अब मने खाहू पियहू तुमसे पूछी। हाँ, बिल्कुल पूछो, लावे खम्मा है, हेर के भाई, हमरे लगे पैसा है कि ना है, वका तो हम देखब। तोहरे कहियो पैसा रहत है? वैसे तू भथुरा थी, कान में लटकाए हो, ना कोनो पहने हो। भथुरे उथरे ना निहारो, ठीक है, नहीं तो फिर हमसे बुरा केहू होई नहीं। दिमाग हमार ना खराब करो, ठीक है? तो जाओ। बिना हमसे पूछे एक काम किया ना करो। ना है, पहले जाओ लेके आओ सामान। आखिर रोज का है भाई कि तू उनका आइस लिहा रहत? का है, कुछ ना है, चिल्लात हव। हुआँ आरी बगरी मनई सुनत है, गातवन के दोनों परनिया में हमेशा झगड़वे होत है। हाँ, तो वही तोहार करम वैसे है ना। करम है, तोहार करम बड़ा नीक है। मूड ना खराब करो हमार। लइके आयो। जा यार। लइके आयो तब जाओ ड्यूटी फ्यूटी। मूड ना खराब करो ना, अब जो कहूँ सनक गन तब। हे भैया। का भौजाई? कहाँ जात हव? जात रहन कुछ सामान लावे, आज मेहरारू हमरे उनके खदेरू भाई के आइस वाइस लिहा ही। हाँ, तो बनैबे रही पकौड़ी उकौड़ी। तब के खाई पकौड़िया? खदेरू। हाय रे बाप, पूरा गांव बर्बाद होन जात है, तू अपने मेहरारुआ का समझौते काहे नाई हो? गांव बर्बाद होन जात है तो हमरे मेहरुआ कौन दिक्कत है महान भाई, कौन कमी? मने हर घड़ी खदेरू भैया तोरे घरा लाग रहत है, तोरे दुल्हन के खर्चा उन्हें थामत है। तोहार खोपड़ी उपड़ी खराब है का भौजाई? ई बताओ, हमार उनका दोस्ती है भाई, तो आवत जात है हमरे वजह से, हमरे मेहरुआ खर्चवा हम थामी तो कि खदेरू थामत? खदेरू तो हमरे हर एक चीज लाई लाई दिया था, हमरे कहूँ नाई जान पावा जात है। अरे हम पैसा दी था, हम पैसा दी थे तब वह लेके आवत है। तोरे सब अलगहिन दिमाग लगाए हो भाई, देख देख के हमन का दोस्ती जरत हो सब। हमरा लोग के का करे के जरूरत है, कुल चीजें लाइ के देत, तू घर में रहत हो, नहीं देखत हो। तो हम पैसवा दी थे तो अब तुहिन देवे लायक दे देबो तो भाई हमें कौन दिक्कत है? मने पूरा गांव बर्बाद होन जात है, जौन करम करत ही। आपन आपन घर देखो, हमार घर ना देखो, तोहरे सब आग लगावे में बहुत आगे हो, जाओ। हाँ, हाँ, जाई तो हइये हैं। हाँ, एक से एक बात बतावत ही आया है। छोटका। हाँ दीदी। कहत रहे पोल निकारे, निकारे कोनो पोल? अरे दीदी, बतौते नाही, पूछे रहे। का कि हम तुमसे कोनो बात पूछे जाए थे, जौन तू आके हमसे पूछत के। ये सब खदेरू भैया के तो बड़ा दावत रहत है इनके घरे। हाँ, तब दावत काहे ना रहे? हे भैया, हे हियाँ आओ, कहाँ जात हो? का भा भाभी? ये कही थे शायद बड़ा दावत रहत है तहार। कहाँ दावत रहत है? उन्हें के हम बाबूलाल के हैं। अरे अब हित मित्र हुए तो बुलाए लिए थे तो चला जाई थे भाई, जैसे आज हुए हम्मे खवावत है, अब काल कुछ हमरे ठनी तो हम ना खवैबे। तब? तो खाए पाए जात हो कि दूसर कमवा से जात हो? मने का मतलब है तहार भौजाई, तू का कहा चाहत हो? हम यही कहा चाहित है कि कौनो बात है बस। कैसे? उनके दुल्हन से और कैसे? ये तहार दिमाग खराब है। हमार कौन बात रही उनसे? उनका शादी ब्याह भवा है। अब वह बाबूलाल का छोड़ के हमसे ब्याह करिहैं का? अब भैया काहे शर्मात, हमसे सबसे कहूँ हमरे सभे नाहीं जाना जात है। ए, का तू जानत हो? मने कुल चीजिया लावत हो, दियत हो, हर घड़ी वहीं जुटा रहत हो, बतुआत हो। पैसा दियत ही, पैसा तब लाइके दीत है ना। तब तुहन मिलत है उन्हें लावे के लिए, अब अपना नाहीं लाए पावत है। अब हमसे सबसे ना छिपाओ। एक सरुआ आदमी हमें कामे धंधम चला जात है। तो उनके मलकिन अकेले रहत ही घरे, ओकरे बाद मा फोन फक्कड़ लगाए लियत ही। चला जाइत है, तो मोबाइलिया मा हमरे सीरियल देखत ही। असल में ये हमार का है, नेटा फ्री है ना, तो ओकरे पाए बैठा रहित है। फिर कौनो काम रही देती तब नाही नाही करित है, यही से ना हमें कहि दियत ही। और गाँव में यहाँ बहुत लड़के हैं ना, कहि दे तो कहाँ के सुनत है। हमें तो लागत है कि भैया कौनो बात है तो नाहीं बतावत है, शर्मात हो। ऐसा कुछ ना है भौजाई। छोटका भौजी, का हाल है? ठीक भैया। तू बोलियो ना है, बैठा रहे इतना देर। अरे का बोली तुमसे? देखे हो, यहाँ करे जात है, वहाँ दावत है। अब कितना झूठ बोलते हो ना। गौवा भर मतलब देखी दी, दोनों गंधान जात है। खनवा कैसन रहा? अरे, तोहरे हाथ के खाना और ना नीक बने, बहुत मस्त रहा है, एक नंबर। जानत नाहीं हो, वो जात नाहीं रहे आज तो कमवा पे? तब का जल्दी से खवाए पियाए भेज दिहन है। हाँ। हम कहन तुहूँ घर में खाई लियो। अरे, तब वही तो बात है। बताई ना बाबू। का बा? अब लागत है सब सक्काए लाग है। हाँ, गौवा में यहाँ हमसे सब पूछत है कि तू उनके घरा का करे जात हो? वह बतिया हमसे पूछत है। तब? तब का होई? तू काव कहत हो? तू काव कहत है, ई बताओ। अरे, हम हड़कियाए ली थे तुरंते हो। तो हमहू हड़कियाए ली थे। हाँ, हम कही थे कि कौनो काम लागी तो आदमी जाबे करी आदमी खिया। हाँ, तब का। लेकिन ऐसे कब तक काम चली? अब जब तक तू चलइबो, जब तक चली। चोरी चुपके काम ज्यादा दिन नाई चलत है। तब? अब माइक लगवा के अनाउंस करवाई दी। अब तोहरे मजाक सूझा है, जाओ, हम नाई जनते कुछ हुए वही तो। अरे नाही यार, तू जाना करो बतिया। जाना करो, ठीक है, हम बताए तुमका, लेकिन सोचे के परी। का? कुछ कदम उठावे के परी आगे। हाँ, तो भाई, कब तक चली ऐसे? हाँ। तुहू नाई रही पावत ही हमरे बगैर। अब खाना पानी के बहाना कितना दिन तक? तब? अब वही वो कम सक्कात है। अरे सक्कात ना है, कहा था रोज रोज का इसलिए रहा थी वो। तब वो चिल्लाए उल्लाए बोल दी था, तब भले डरा। गड़बड़ हुई जाई काम भाई, बहुत जल्दी कुछ ना कुछ करे के पड़ी। ओकरे लिए कुछ टाइम दियो, एक दुई दिन के लिए। तब तू सोचो विचारो, कुछ हमहू सोच विचार ली। हाँ। जाई तब? जाओ और का, फिर जाए मन नाय कहा था। जाओ, चला जाओ अभी, फिर लेकिन अब चला आयो एक घंटा के बाद। हाँ, तो अगर आयु जाई है, तब फोन लगाई दियो, चाय पिए के बहाना। हाँ, ठीक है, ठीक है? ठीक है। जाओ, हमहू जाई था, अपन काम कर ली फटाक से। आज मूड बहुत खराब है हमार। ए, का हुआ? रखो पहले का। का है? जाई तो बाला है। अरे रखो, बड़की काम काजी ना बनाओ, हमार मूड पहले से सनका है, ठीक है? का होई गए? खदियरू के यहाँ आज से घरे दिखाई ना पड़े। का है? तोहार कुछ ले लिया था? कुछ ले लिया था? हाँ। हाँ, ले लिया था। का ले लिया था? इज्जत हमार जात है, इज्जत। कवन इज्जत तोहार चला गए? खोपड़ी ना खराब करे, मूड बहुत सनका ने, मार देबे, बेहोश हो जाबो, जो ते बताए दीत। पूरे गांव गढ़ी में यहाँ बताओ, आदमी लोग रास्ता चलत बेइज्जत करत। मने तुहका अपने दोस्त पे भरोसा ना है? वकर सारे के हमरे घरे ना आवे के बाद बात खत्म। जात परख के दोस्ती ना करे रहे हो? कि हाँ ना, हाँ, ओकरे ऊपर भरोसा है, लेकिन हमें लागत है तोहरे ऊपर भरोसा करे लायक ना है। ठीक है, अब हमें भरोसा ना देखे के, हमार उनके दोस्ती है, घर के बहरे बहरे रही, हम उनसे बहरे भेटाई लेब। हे भगवान, जैसे तू मानत महात हो, वैसे ओनहु मानत महात हईन, ठीक है? तो जरूरी ना है, हम तू का मानी मोहाई, क्यों मानी है, वो मोहाई है। ए भगवान, तू का होई गए? कौनो चीज ना रहत हो तो कह दी था, ले आवत है। काहे कह दियो? हम लोग लंगड़ होई गए ना, हमसे कहो ना, तोहार हाथ गोड़ ना है, तू जाए गाँव में के ले आओ, खरीद लाओ, कुछ और सुनाओ क्या है? तू है लायक ना हो। हम है लायक ना हन? हमार बात कान खोल कर सुन लियो, अगर वह घरे आए के तो कसम से गड़ासस तोहका बालब हम बताए दीत। नहीं, जब आए दिए तब तू ही भगाए, हम ना भगाए पाए। हाँ, भगाए दिए भाई। हाँ। लेकिन तू अगर बलायू तो जान लियो कि मार दे गटई तोहार जुड़ते अलग हो तू ही भगाए, हम ना भगाए पाए। हाँ, हमसे जा, जा। लागो ना ज्यादा। मूड बहुत सनका है, आवे तो सरऊ अब के घरे, तब बताई था उन्हें हम। और मित्र, का हाल चाल है? बढ़िया भैया, अपन बताओ का हाल? सब बढ़िया है, और ठीक है? बढ़िया, ते वत्ते बैठो, खदेरू भाई, एक ठो बात तोसे कहे। कवन बात कहे है यार, वत्ते का बैठी भाई? देखो, अगर हम घरे रही, हाँ। तो हमरे घरे आवा करो, और घरे आवे के जरूरत ना है, हमसे कौनो काम लागे ना तोसे कौनो काम लागी, तो भैया हम तोका गाँव बहरे मिल लेबे, और घरे आवे के जरूरत ना है। अरे, तू मित्रता किहो रहा, तब कहा रहे कि जस तहार घर, वस हमार घर। ए, हट, हट। अरे का भवा, इतना तेज डांट। खोपड़ी ना खराब करो ना, मार दे तमाचा, बे मुंह फूट फाट जाई। अरे काहे मुंह फूट जाई, का गुस्सात का हो? तू उठो। कहाँ उठी? तू जाओ अपने घरे, जब काम लागी तो हम बलाइब, और ना तुहका काम लागी तो हमें बलाइ लियो, घरे आवे के जरूरत ना है। उठो भैया, हे भगवान, अपने घर से केउ कुकुरे के नाहीं भगावत। ओए, तुहका अब मार, अब बेहोश कर दे, बता दी। केउ पर का हाथ उठावत हो यार? तू चला जाओ ना, अब तोहरे ऊपर उठ जाए भाई। मेरा ऊपर क्यों हाथ उठावत है? ना तो तू पूजो, तोहार शादी ब्याह जब होइ जाई ना, तब लेके आए पूजो। अबहीं चला जाओ, हमार मूड ना खराब करो। कहाँ चला जाए? अपने घरे जाओ यार। अरे रहाई दिया। अब दबा दे, मर जाबो, मार दे, दो चार झापड़ बस। ऐंठ जाबो जुटता है। जाओ, चला जाओ, सनका है भाई। या ज्ञान बता, या ज्ञान बताओ थी, या ज्ञान बताओ। झगड़ा लड़ाई ना करो हमरे सामने। तू चला जाओ ना, अब वैसे जो सुनने मारे ना भाई, अब मूड सनक गए तो दोस्ती उस्ती भुलाए जाबो, अब ठीक है, निकलो। भूत ऊत तो नाहीं पकड़ ली? अरे तू जाबा यार, उनसे का बतवात हो, हमसे बतवाओ। हमार तोहार दोस्ती है, मेहरारू कौनो दोस्ती ना है, ठीक है? निकलो। और ऐसा अगर तो बताई। फिर ही ना मानत ही, अब मार दी बाबा, मर जाबो अब। अब बहुत होइगा, हाथ ना उठायो बस। तू निकलो यार, निकलो, इस दोस्त हमें चाहबे न कर, भागो। ठीक से, आज से हमसे बोलो ना। हाँ। तोसे बोले गए हम निकला जाए थे, इंद्र परी भई हूँ। अब तू घर से बाहर अगर कदम रख दी तो तुका हम बाल बहाए दिया। इतना तेज दहिजरा कूद मार दी ही सही है, मन कहा था कि मार दी, गोड़ हाथ टूट ही जाए, लेकिन अब का बताई दी, गुस्सवे लाग है। हे बहनी। का हो, चली आई तोहर हुलुआ। का भा, क्या का गरियावत हो दादा? कहाँ सुन लिहू तोहरे लोग के तो और अरे हम सुने रहे, जावा जात हमरे बाजारे त ऐसे रास्ता में तोहर घर पड़ल रहा त हम कहन कि देखी का बात है। का बात है, आपन आपन घर नाई देखबू, तोहरे लोग चढ़ाए हुअन है, ठीक है? हम सुने रहे कि मारे नहीं तोहरे मालिक तुहैं। तोहार मालिक कहियो दाई तू का मारे हिन? कौनो बतिये ना है, तब काहे मारिन? अरे वैसो परानिन में झगड़ा हुआ करत है, ठीक है? तो बहनी हम सुने न खेदरू भैया भगाई देनी तोरे मालिक। तोहरे लोग के चार आँख है, यहर से ना वहर से कुल देखे रहबू। मने ऐसे जावे तो हमरे देखा गा है जब देखा गा है। चली जाओ अपने अपने घरे, दिमाग हमार ना खराब करो, नहीं उल्टा पुल्टा हम बोल दिया। अब तू तो कहत रही कौनो बतिये ना है, कौनो बतिया रहता बता तोरे मालिक। हाँ जाओ, कौनो बात है तो जाओ। हाँ? तब तो कहत रही ना है कौनो बात। जाबू कि नाहीं जाबू? दोनों जनी परपंच करे आए हो, अब कुछ पाए जाबू भले, चले जाओ। चलो छोटका चला जाए। हाँ, चल दी हैं हुआँ से पंचायत करे, आपन घर नाहीं देखत ही। चलो बहनी, बाजारे का मारी गई है, काटी गई है, तेहू पर कबूलत आज नाहीं। कायदे से उरी गई है, पकड़ गई है तब का? हाँ, आज भगाई देनी खदेरू का। चलो, ऐसे निकल, चलो। पीछे के रास्ता चलत हो, केउ देख लिए तो? हम सब प्लान बनाए ही, तू टेंशन न लियो। अरे यार, टेंशन वाली बात तो है ये है। कौन टेंशन वाली बात है? अब तोहरे आदमी कहूँ अगवा होई ना। वो घरे ना आया है, कहूँ गए हैं। अच्छा। हाँ, चलो तब्बे तो मौका है, तब्बे तुमका बोलायन है दादा, अब देर करबो ही। तो बतिया कहित है, अभी कदम ना उठावा जात, तो काल के दाई उ सार हमरे सबके प्यार के बीच में दरार बनत रहा। हम सब खतम कइ दिया। खतम कइ दी तो अच्छी बात है। हाँ, चलो। आओ। हे बाबू। का हुआ? 2-3 किलोमीटर आए गवा गए गन्ने गन्ना ना। हाँ। अब केउ ना पहचानत हुई अपने ऐसी। एक काम करो। का? टैक्सी पकड़ लियो, निकल चला जाए हुआँ गोंडा। हाँ। और गोंडा से ना पकड़ लिया जाए ट्रेन पर, निकल चला जाए बम्बई। ठीक है, चलो। वह आवत है टैक्सी। का है भैया, टेंशनियान बैठा है? कुछो ना है भौजाई। इनका चिरई फुर्र होइ गई। चिरई तो तार फुर्र होइ गई। मजा ले आयो है। मजा ले का करे कहना, वही दिन तोहर जब समझाया ना तब कहा थो नाही, नाही जाओ, अपन घर देखो। हाँ, तो हम अबहू कही थे, अब आपन घर देखो, हमार देखियो रहा ना। हाँ, तो अब जाओ आपन आपन घर देखो। गई बम्बई भाग के, पिपहिरी आवत रहे तब देखिन स्टेशन पे हैं, बताए नहीं। मैं बम्बई जाए, दुबई जाए, कहूँ जाए, जे एक चक्कर हमरे घर से गोड़ निकाल दिन, उनके पीछे हम नाहीं जावा चाहित। तू कहत रहे कि मेरे के हमार मेहरारू है ही नाहीं। अरे भाई, कोई के मन में कोई हला रहत है, अब हम जानित है कि तू कवन मेर ही अंदरवा से। भाई, ऊपर सभे नीक देखात है। तू ना जानत रहे तो हमरे बताए, तो हमरे सबके ऊपर और भड़कत रहे हो। जाओ, अबहू हम भड़कित है, हमार मूड खराब है, मजा लिए ना आओ और सब आपन आपन घर देखो, हम सबके बारे में अच्छी तरीके से जानित है, जाओ। हाँ, अब जब गाँव गंधाएगा, सब अब जाने, जाना वाना। जाओ दादा, जाओ, तोहरे सब खूब महकवाए रही ना, हाँ, जाओ। जाइत है। हाँ, शुरुआत तो तोहरन सबकी हुआ, आज उमर होए के बाद कुछ तब आई हुई यहाँ पंडिताइन बनी बैठी है।